हे भौजी, हे कल्हियाँ क बात ना जनतिउ। अरे भौजी, कल्हियाँ गएन है, वहीं से आवत रहेन, अउ वहीं भौजी उनके दुअरवा कहीं कोइराइन के। अब भौजी, एक बात अइसन सुंदर बताइन है। का रहन है चंपा बहिनी, कवन बात बताइन है कोइराइन? भौजी, उहे जौन उनके बिटिवा ना बा खदेरू के, ओके जौन बियाहवा भा जल्दी में। भौजी, ओके आदमिवा अच्छा ना बा, बड़ा दरुगहा गजड़िया बा, बहुत हरामी बा। तो उहे कहत रहिन, कहिन, "बहिनी, वो बड़ा दरुगहा गजड़िया बा, वो कहत बे हम वहीं जाब ना।" अब बताओ, जब ओके आदमी ना अच्छा बा तो कैसे जाए? उनके घर वाले कहत हैं ना, बियाह गवन भवा, जाबू ना तो कहाँ जाबू? अरे बहिनी, वो तो सहिए बात है, जब दरुहा गजड़िया है, कहाँ जाए बेचारी, का करे जाए बतावा, जब कमाए धमाए ना तो। अरे तो जिज्जी, जनतिउ ना, बहुत दूसरे के, उनके खदेरू के मेहरारू दूसरे के बहुत मजा लेती रहिन है, देखत रहू है, तो घरे मुहारे कहीं जात रहत, एक एक बोली टिपोरी बोलत रहे, कि उनके बोली टिपोरी सुनत सुनत एकदम पेट पाका होइ गया रहा, पेट इहे जान ला, उनके बोली टिपोरी अइसन रहा, लेकिन अब बढ़िया भइन, अब ना बोली टिपोरी बोलिहें। हाँ, सहिए कहत हऊ ललका बहिनी, ई बात सही है, बहुत टिपोरी बोली सुनावत रहिन है। हाँ भौजी, हमहू बहुत मजा आए, बहुत मजा। लेकिन भौजी, एक चीज बा, बिटिवा में ओकरे कौनो कमी ना बा भौजी, बिटिवा ओके बहुत अच्छे स्वभाव के बा। अब्बे जैसन मिलत है तैसन तुरंत कहे, "का बुआ, कहाँ जात है हो?" तुरंत हाल चाल पूछे लागे, बैठ के बतियाए, पानी दाना दे, ओकरे घरे बैठ जा। बिटिवा बहुत सुंदर बा भौजी, अब बहुत सही स्वभाव बा। अरे बतिया सही कहत हो बहिनी, लेकिन का करबू, कुल बिटिवे वाला होए। जब जनते है माई बाप जैसन रहत है, करमवा बिटिये लड़कन के ऊपर जात है। हे भौजी, अरे चला देखा, जल्दी से चला देखा, अम्मा बहुत तेज परेशान होइ गए हैं भौजी, बहुत तेज। अब कहिन जा जल्दी बुलाए के लइके आवा। चला भौजी, चला जल्दी से। काव भा है गुठला बहिनी? अम्मा से केउ कुछ कहबो ना किहे बा, काव भा है? आज तो एकदम देखे बहिन, चाय पानी देहे है, पापड़ छाने रहेन, नमकीन देहेन, चाय देहेन, अम्मा तो एकदम भले रहिन है। कब काव होइ गया इतना जल्दी अम्मा का? अरे भौजी, अबहिन तो हमहू देहेन है, तू देके आए रहू है, ओकरे बाद हमसे कहत हिन, "बहिनी हो, थोड़ी पानी दे।" तो वही देखेन है कि दो ठो लड्डू रखे रहू है, ओहि में से एक ठो लड्डू देहेन है, पानी देहेन। फिर हम कहेन, "अम्मा, और कुछ चाही?" कहिन, "नाही बहिनी।" तो हम चली आए तो ये लोग के लगे। अब पता ना का होई गे। चला भौजी, चला, चला जल्दी देखि जाए अम्मा का भवा। हाँ भौजी, का जानी का अम्मा को होई गे बाटे, कहिन जा जल्दी बुलाए के लावा। और भौजी, हमहू जानत रहेन पहिले कैसे झूठे कहत हईन, लेकिन भौजी नाही, उनका कुछ भवा, बहुत देर से कहत हईन, "जा जल्दी बुलाए के लावा, जा जल्दी बुलाए के लावा।" हम कहेन जात हई। हाँ जिज्जी, लेकिन बुढ़िया बहुत नखरहू बाटे। ऐसे एक दइया और बुलाए रहिन है, देखू है, कुछ ना भय रहा, कुछ ना। बुढ़िया जानत हिन के सभे इकट्ठा गहइन, बोले बतियाए ना तो कुछ ना कुछ बहाना लेके बुलवाई लेत है। हमें तो ऐसे लागत बा जिज्जी, ऐसे। लेकिन जिज्जी इनके सब ना सुने पावे ना, कहिए हमरे माई के बुराई करत हईन। और चलियो देखियो जिज्जी, ऐसे बात बा, बुढ़िया कुछ ना भवा। 10 मिनट में का होई, अबहिन खाइन पीन है। सही कहत हो, सही, हमहू के लागत बुढ़िया कहूँ बहाने बनाए ब्या, जानियो। लेकिन चला जिज्जी, चला, चले के चाही ना, बिना चले के होए त कहिए बुलाए आइन ना। चला, चला, चली जाए। हे भौजी, हे जल्दी चला, जल्दी चला, देखा माई का भा। चला बहिनी गुठला, चला देखी, चला देखी माई का भा, बहुत जोजी कावे दा, चला हमहू तोहू तब तक देखी। चला बहिनी, चला, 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 चला देखी बुढ़िया कुछ भय होए तबे बलाइस, नाहीं तो बुढ़िया बलावत ना जल्दी से, इतना इतना दिन होइ जात है। अब कौनो चीज दई देई तो खाए पी के अम्मा बैठी उठी रहत है, लेकिन कभो बोलती नाहीं कहाँ जात है, कुछ भय होए। चला देखी का भवा। हे ललकी, आओ जल्दी, आओ जल्दी, चला देखी जाए। चलो न जिज्जी, चलो हम आवत है, चलती हूँ ना अगवा अगवा, हम आवत है।